दुकान उकान सजा के बैठ गया है। कस्टमर एक नहीं ना होत यार। अइहैं, जेके पे पिराए उहे आए, परेशान काहे का? हाँ, ये तो बात सही कहता है, पिराए जेकरे उहे आए। बैठा, डॉक्टर साहब। हाँ। देखा, इनका देखा तो। इनका देखत तो है। अरे बीमार यहाँ वक्त देखबो तो जैसे कहता देखत है का? भाई तू कहत देखे का तो देखत तो है ही, आंधर ना हम। हाँ तो देखो। का भा है? चुप रहा यार, अबे देखे के कहता है। बताओ जौन पेटवा में तकलीफ है। पेटे में दर्द है, कपारे में दर्द और आलस रहत है। आलस रहत है? आलस ज्यादा रहत, थोर? ज्यादा रहता है आलस। डॉक्टर साहब, कौनो दवाई दिए जौने से ठीक हो जाए, हमें काम न करे के पड़े। हाँ, ई कहा, अच्छा। का भा है तोरे? जब हम कुछ खाई थे तो हमरे उल्टी डकार आवत है। तो उल्टा का करे खाबे करते हैं? अरे यार, खनवा खाए के बाद डकरिया उल्टी आवत, हम काहे उल्टा खाबे? उल्टी आवत है? हाँ। डकार आवत है कि उल्टी आवत है? उल्टी के साथ डकार आवत है। उल्टी। हमें बहुत बेकार लागत है। तो डॉक्टर चेक कराओ, जाओ हरी। चलो उठा, निकल। तो तू का करे लगे बैठा है यार? हम लेडीज चेक करी थे। वही लायक तो और सकलिए है लेडीज देखे लायक। हट ले, हट ले। अबे साले। आओ हरी बैठा। कै महीने के होइगा? अरे, अब आठवाँ लाग है। तो नजदीकान है मामला तो है। अरे, तो हम उके कहता ही महीना अक्टूबर ओके लाग है, अगस्त लाग है, आठवाँ महीना। अच्छा। तू का समझता डॉक्टर? हम सोचा है हम अरे यार, तू हूँ, हम तो यहाँ वहके बात करता है तू। नहीं, कहा पेटवा देख के हमें लाग के। यार, यही सब करकच कह के तो हमारे पेटवा में बहुत दर्द होता है। सही में? अच्छा, इनके देखा, बोला ना, इनके हम बीमारी चेक कर ली, का भा है। चेक करा ना। का भा है? पेट में दर्द, सर में दर्द, काम करे का मन नहीं। पेट में दर्द, सर में दर्द, काम करे के मन नहीं करता है। ये तो तीन बीमारी हो गई, कौन ज्यादा दिक्कत करती है? आलस। आलस? काम करे की इच्छा नहीं। काम करे की इच्छा नहीं करते, घरे काम करे की इच्छा नहीं करते। ये तो ज्यादा बीमारी है तोरे यार। कहाँ करे की इच्छा करत है? बाहर काम निक लागत है? नहीं, काम करे के मने नहीं। अच्छा, कौनो काम? अरे, वो जब हम बना के दे दी तो खाए मिल के अच्छा लागत बस। अच्छा। बस इतना ही जाना। बनौबो करत हैं? अब भैया जब जाए तो संझवा के जौन टांग पसार के परी रहती कि भैया गोड़वा में दर्द है, यहाँ दर्द, हम कि तो गोड़ मीजी सारे कि तो जा खाना बनाई, मजबूरी में बनावे के पड़त है। मतलब तो जेरक बड़ी गति है यार। अरे गति न हो तो हमें तकलीफ कहाँ से होता है? वही तो आज हम जौन परेशान है। वही सब प्रॉब्लम है ही है। डॉक्टर कौनो इलाज करते हो यार इनके? एक चेक करा हो, उनके दवाई लिखी हम पढ़ते। चेक तो करी इनके, लेकिन का चेक करी? का भा? ये तो सब वह अटे आलसपन वाला दर्द है इनके जितना है। अच्छा। अरे देख लिया, कौनो नस दब गए हुए आलसपने वाली, मान लिया हुमसीन जाए तो ठीक ना हो जाए। ये हैं चूतिया। इनका ये दबाए पाए गए हैं। हाँ। तो सारा कामे करत हैं। सारा काम तो ये करत हैं। वो का करिहें? सही कहा, ये बात सही कहा आपने। और ये फिर बैठे बैठे हो गए हैं माटी, तो आलस होबे करे। कुछ काम न हो, बतावा करा, कराओ करा। कराई तो, लेकिन का करी, जब अउबे तब कहूँ से हम घूर घुमाए आई, तो जब काम कइके, तो पता लागत इनके हमसे पहले बीमारी पकड़े है। सवेरे अपनो योगा करा, इनहू करवाओ योगा 10 मिनट, देखा एकदम टनाटन खोल के कुप्पा। अरे, जब 5 बजे उठे तो योगा कराई, 8 बजे के पहले उठे नहीं चाहते, तो कहाँ से उठा लेबे? तू कै बजे उठ जात है? हमें का, हमें तो चौका बासन ई सब करेगा, ऊ करेगा, हुआँ पानी भरेगा, हियाँ पानी भरेगा, हमें तो 3 बजे उठे के पड़ जात है। हे, इनके समस्या बहुत है। देखा इनका कोनो दवाई दिया जाए। नहीं, दवाई नहीं बाय, जुगाड़ है। हाँ, तो कोनो जुगाड़ बताओ। जुगाड़ यह है, हमरे हियाँ एक सीट खाली है। तो का करें, सीटिया बैठी हैं? नर्स का है। हाँ। कल से इनसे कह दिया, "हे ना आवे," तो हियाँ इहे तो कुछ टहरिए घूमिए, मनई के बीचे में रहिए, तो इनके आलसपन दूर होई। हाँ, ये बात तो है। डॉक्टर, हम इतना न करे देबे। एक बात जान लिया, पहले सुन लिया। जैसे कि घरे में है, अगर केहू आदमी पहुड़ा है, हरदम पहुड़ा है, बैठे है, तो ओके काम नहीं करे के मन कहते है। और जब बाहर निकरिहैं, कुछ देखिहैं, चलिहैं, फिरिहैं, तो इससे उनकी शरीर जो है ठीक हो जाएगी, अपने आप ऑटोमेटिक ठीक। तो डॉक्टर हमार दवाई दे दिया, और हम अपन लेके हुएँ चला जाते हैं, हम ये दवाई न करा पावे इनके। इनके मन ऑफ होइगा है, ओका ऑन करे के पड़ी। तो हमें दवाइया बताओ ऑन करे वाली ना, हम ऑन कर लेबे घरे में। वो दवाई नहीं ना ऑन करे वाली भैया। तो हियाँ कैसे आन कैले हैं ये? इनके आन तबे होए जब बाहर निकलिहैं तो। हमरे सबके बीच में रहिहैं, हँसी ठिठोली करिहैं, तो इनके मन आन होई, या तो ना होई। हम बना खवा लेबे, लेकिन तोहरे साथे हम ना छोड़ पउबे। तू कोहड़ा ऐसे मुँह लटकाए रहा था हरदम, तो कहाँ से खुश रहिहैं? मेहरारू मूड़े पे चढ़ाए है। हाँ, बस वही बात ही है। असलियत आई। ले। अरे तो 12 सोमवार हमहू भूखा रहे तो ये मिली ही। तो दो ठो और कैले होते, 14 हो जात, तो ऐसे अच्छी पाए जाते। महीनों में दो सोमवार और रहबे नहीं बा, वही 12 तो मिल गई, नहीं तो मैं 16 सोमवार रह रहन पे। तो अगले महीनों कैले होते, महीना रुक जाते बियाहवा का। अरे ठीक है, अब जो ऊपर वाले दे, ओका लेके झेलत ही और का, हम जा। अच्छा, दूसर इलाज बताई। हाँ। तू दिन भर कहाँ रहत है? अरे दिन भर काम करी थे यार। कहाँ करत है, वो तो बतउबा। यार डॉक्टर, तू इनका क्या कहता रखे, झगड़ा करे उतारू है कि दवाई कंपाउंडर करता है? झगड़ा ना करा तू यार, कहे इतना उलझा तू, इनका अब समझ लिया तू। ये व्यक्ति जब यहाँ उलझ रहा है तो घर पे कितना उलझता होगा? इलाजवा बताई दूसर का। हाँ, बताओ। समझ लिया। कै बजे से कै बजे तक रहत दुकान पे ही बताओ। हम खाना पीना बनाए के वह 9-10 बजे आ जाइत है। रात में? अरे यार, दिन में आई जाइत, रतिया में कौन दुकान चले हमार? कै बजे जा संझा के? और वह जाइत 5-6 बजे लगभग। काहे संजोग रहत ना, बड़ा काम रहत। इनके लगे मोबाइल है? हाँ। कौन वाला? वही जो एक बीता क होत। बड़का ना? हाँ, चौड़ा वाला। ठीक है। देखा कल से खुश खुश रहिहैं। हाँ। हाँ। ये अपन नंबर डाला। नहीं, नहीं, हमार नंबर, उनके नंबर का करबा तू लेके? इनके नंबरवा जब मिल जाए तो इनसे जब दिना में बतलाबे तो इनके मन आन होए, इनके ये दवाई है। तू हमार नंबर ले लिया, हम आन जहान कर लेबे, लेकिन तू नंबर अपन ना देहो। हम समझते हैं, डॉक्टर साहब, एक नियत कुछ खराब लगती है तो अच्छी लगता है। नहीं, नहीं, हम अपने मेहरारू नंबर दिए ना दिए, चाहे जौन हो जाए। वो तुम्हें ऐसे लगता है, इसलिए कि तू गंदी नजर तो है खुदे है। कंपाउंडर भाई बहुत सीधा है, निहायत सीधा है, ओमा कोनो कमी नहीं ना। ये हमका ही लागत है। खराबी है थोड़ के। हमका ही लागत है कि नंबरो ले ले और झगड़ा करा दे मेरे घर में। नहीं, नहीं, झगड़ा ना कराए। हाँ, ये है कि थोड़ा, मतलब, औरत तो है एकदम फ्रेश हो गई, फिर बहुत खुशी मन से काम। नहीं, हमार आलसपना है, ठीक है। एक नंबर दे के देख लिया। हम दिए ना दिए, चाहे जो हो जाए, अपने जीवन में दे दिए इनका नंबर। हम डॉक्टर छोड़ दिए। अरे तो तू ऐसे छोड़ देबा, अगर तोरे साथ ऐसा चेला रहे ना, तो तू आज नहीं कल तो छोड़ ही देबा, पक्का है। चला ठीक है राज यार, तू नंबर न दिया, तू जा, बहुत सुनाया। चला, तू नंबर ना दे, चला। इनके सबके भरोसे पड़ा रहा तो बीमारी ज्यादा तो सारे घर बर्बाद करे। कल से देखा, एकदम खुश न रही तो बताया। यहू कतना होशियार बनत रही, देखे नंबर नहीं दे देने अपने मेहरारू के। लेकिन हाँ, सही कहा। देखा, मेहरारू नंबर दे के चली गई हमका। वो तो कहा नंबर वो ना दे है। ई सा चूतिया रहन है। जब से हुई है शादी।